रक्षाबंधन के तैयारी तो कुल कइले हन। अब जाई अपने बूढ़ा से तनी पूछ ली कि जात है नैहरे। रक्षाबंधन अब तो आठे दिन रह गए, अब नाहीं जाब तब कब जाब? बहिनी लोग देखत हो, सबके बिटिया बहिन कहिए नहीं नैहरे पहुँच गई हैं। अब ले हम ही है, सबके बनावत खियात पिलावत है। जात है अम्मा से कह देब कि अम्मा हो 15 दिन तक तो संभाल लिहू, काहे से कि रक्षाबंधन मनाए के और कजरी तीज मनाए के तब्बे हम आइब। लेकिन जाए से पहले जे जे हमार वीडियो देखत हइन, चाहे बहिनी हुए, चाहे भैया हुए, चाहे पूरे परिवार हुए, अंकित सोनी कार्टून चैनल से आप सभी को रक्षाबंधन की हार्दिक शुभकामनाएं। हे अम्मा। पतोहिया के आदत हमार बहुते खराब है। जब कुछ हम लुकवा खाए जाइत है, तो कहीं कहाँ टिप से टिपकी आवत है, सूंघत सूंघत पहुँची आवत है। ए अम्मा। का कहत हो दुलहिन? अम्मा, हम यह कहत है ना कि जात है हम अपने नैहरे। का करे अपने नैहरे जात है यू? ये अम्मा, अब रक्षाबंधन आठे दिन रह गए, अब नहीं जाब नैहरवा, तब कब जाब नैहरवा? नैहरवा जाए तोहरे बहुत याद रहत है, और जौन उधारी दे है, वो का नहीं याद रहत है? केका उधारी दे है अम्मा? अरे ढकेलू के मेहररुआ के जौन उधारी दे रहत, वो का ना याद रहत है? अच्छा, तुमन फैलक बात करत है यू? अरे दू ठी टमाटर लाई गए, लौटाए दिहे ओका। कब लौटइहे यहाँ? इतना दिन होई गए, दू ठी टमाटर नहीं लौटा पावत हैं। एक तो उन्हें बिना पूछे देबे कहू, और दूसरी बात वो टमाटर लौटाई नहीं। पहले जाओ हमार दू ठी टमाटर लेके आओ, तब ओकरे बाद नैहरवा जाबू, नहीं तो नहीं जाबू। का अम्मा, तुहे दू ठी टमाटरवा बिना काज होत बा का? अरे दू ठी टमाटरवा ना होए, हमरे घरे समनवा बिना हमसे पूछे दे देबू त हम मांगब नाई? पहिले जाओ दू ठी टमाटर मांग के ले आओ, तब नैहरवा जाए के सोचियो। अरे अम्मा, पहिले हमें नैहरवा जाए दियो, नैहरवा से आएब ना त दू टमाटर के बदले चार टमाटर मांग के लाके दे दियब। तुहे पता बा, उ टमाटरवा हम चटनी बनावे खातिर रखे रहे ने। एक तो बिना पूछे टमाटर लाके दे दियो, और जब लावे के कहत है तो कहत है नैहरवा से आएब तब मांग के लाके दे दियब। कहीं भुला जइहे तब का होई? इतना दिन होई के देबे नाई करी। टमाटरवा मांग के ले गए रही तब 180 रुपया किलो रहा, अब टमाटरवा सस्ता हो जाई 10 रुपया किलो, तब हमें दिहे हुए। जाए की लागे टमाटरवा मांग के ले आओ, तब नैहरे जाए के बारे में सोचियो। देखत हो बहिनी लोग, दू ठी टमाटर खातिर हमार बूढ़ा केतना अड़ंगा करे हैं कि जब तक टमाटरवा हम मांग के लेके नाई आएब, तब तक हमें नैहरवा नाई जाए दीहे। जात है ई लागे मनफैला से टमाटरवा मांग के लेके आइब। मनफैला के आदत बहुत खराब बा, जवन चीज ले जाती जल्दी लौटा के नउवे नाई लेती। हाय हो दादा, कैसे बुढ़िया के चरित्र बा। हाय हो दादा, कैसे बुढ़िया के चरित्र बा। शादी करके लाइन जब से बुढ़िया घर के भीतर बा। शादी करके लाइन जब से बुढ़िया घर के भीतर बा। हाय हो दादा, कैसे बुढ़िया के चरित्र बा। हाय हो दादा, कैसे बुढ़िया के चरित्र बा। मनफैला, ए मनफैला। अरे मोरी माई, ई तो ललका होए, लागत है आपन टमटरवा मांगे खरते आई गे का? एकरे पहिले ललका हम्मे कहूँ देख ले, हम लुकाए जाई। मनफैला, ए मनफैला। अरे मनफैला यहाँ तो हइये नाई है। हाँ, ये नाई है तो खनवा के बनावत बा? मनफैला, ए मनफैला, कहाँ बाटू हो? अरे कहाँ गई मनफैला, कहूँ देखातो नाई है। मने बताओ, खनवा बनाव छोड़ के कहाँ चल गई? अब्बा भतवा उबले लागी, तो बूढ़ा गरियइहें तो कहिहें हमार बूढ़ा हम्मे गरियावत हिया। बताओ ले हाल। देखी तो मनफैला कहाँ है, हमार दुनू टमटरवा दे देती, तो उहे टमटरवा ले जाए बूढ़ा के फेंक दी देहिया पर। हाँ, फिर बूढ़ा हमें जाए देती नैहरवा, ना तो जाही नाई दीहे। अरे मोरी माई, कहाँ लुकाई, कहूँ लुकाए के तो जगहिए नाई बा। काव करी, यही खटिया के तरा लुकाए जाई काव? हाँ, ये जगहिया ठीक रही। मनफैला, ए मनफैला, ई मनफैला कहाँ कहाँ चली गई? पूरा घरा हेर ढारन, कहूँ देखाती नाई है। एक तो गुस्सा लागत बा कि नैहरवा जाए में देरी होत बा, और मनफैलो कहाँ कहाँ चली गई खाना पीना छोड़ के। तब तक चले ई खटिया बैठी, जबे मनफैला अइहें तब्बे जाब, बिना वनसे टमाटर लेवे हम जाब नाई। चला, जब तक मनफैला नाई आवत हैं, तब तक ला अम्मा से बतुएबे करी बैठ के। अरे, अरे, मोबाइलिया तो हमरे हथवा से छूट के निचवा गिर गए। देखी मोबाइलिया टूटा कि बचा। अरे माई रे माई, तो मनफैला हुए, खटियावा के निचवा का करत है? या मनफैला, तू खटियावा के निचवा का करत है यू? ले, जौने के मारे खटियावा के निचवा लुकान रहेन, ई भतार काटी यूं खोज लिहिस। अरे मनफैला, निकलतू काहे नहीं खटिया के तरा से? कब से हम बुलावत है यहाँ, काहे नहीं निकलियो? अरे या ललका, हम खटियावा के निचवा अड़स गए, कैसे निकली? कब से तुहे बुलावत रहेन, हमार आवाजिया तोहरे कनवा तक नाहीं जात रहा। ई खटियवा के निचवा लेवे के तरह हमार एठी रुपया गिर गया रहा, तो उहे गएन हेरे, बस वहीं गएन अड़स। तो कैसे निकली? जब तू अड़स गए रहू तो तू हम गोहरावत रहेन, तो काहे नाहीं बोलू कि हम अड़स गए हई, हमें निकाल देवाए? ये तो हमार मोबाइलिया निचवा ना गिरा हुआ तो हम तो तुम्हें देखबो नाहीं करे होइत। कैसे इतनी बिगड़ी हो बहिनी, और काहे इतना चिल्ला के बात करत हयू? चिल्लाएब नाहीं, तोहरे चलती हमरे बूढ़ा कितनी बिगड़ी है, जानत हयू? हाँ? का हमरे चलती तोहरे बूढ़ा बिगड़ी है, आए? का बिगाड़े है तोहरे बूढ़ा के, आए? वाह, वाह, मनफैला, भुलाई गयू, हमरे घरे दू ठी टमाटर मांगे गए रहू, ला रहू, भुलाई गयू? अच्छा, तू टमाटर के बात करत हू? अरे नाहीं बहिनी, भुलान नाहीं है, टमाटरवा ले है, देबे करब हम। कहिया देबू, आए? मने इतना दिन तक होई गयो, देवे के नउआ नाहीं लेत हयू। अरे दे देब बहिनी, दे देब, वही टमाटरवा बिना तोरे सब्जिया नाहीं बनत बा का? तनी टमाटरवा के दमवा कम होवे दे, तो वही लागे तोहर टमाटरवा दे देब। का दू ठी टमाटर नाहीं ला है, यहाँ है हमार दुआरी खाए। जौना टाइम हम टमाटरवा दे रहेन तुहे, वहाँ समय 200 रुपया किलो रहा, और हमार सास ना धरे रही चटनी खाए करते। मने उनसे बिना पूछे तुहे दे दे रहेन टमाटरवा, और इतना दिन टमाटर लेवे होई गए, टमाटर के दाम कम होई गए, तब तू नाहीं दे सकत हयू। अरे बहिनी, तनी टमाटरवा के दमवा और गिरे दो, तब वही लागे दे दे तुहे टमाटर। और कितना दमवा कम होए का गोरत हऊ? का 10-5 रुपया किलो हो जाए तब तू हमें देबू? तब तक तो रक्षाबंधनवा चला जाई। अरे बहिनी, रक्षाबंधन से टमाटर से का मतलब है? बहुत मतलब है। जौन तुहे टमाटरवा दे है, वही नाते हमारे बूढ़ा रक्षाबंधन राखी बांधे नाहीं जाए देते नैहरे। हमरे बूढ़ा कहत हैं कि जब तक तू दू टमाटर नाहीं लौटाए देबू, तब तक तुहे राखी बांधे नाहीं जाए देब नैहरे। काहे कि दू ठी टमाटर हमही दे रहेन, उहे बिना बूढ़ा के पूछे। हम कुछ नाहीं जानत मनफैला, तू टमाटरवा मांगे गए रहू, हम तुहे नाहीं नाहीं कह पाए रहेन, तुहे टमाटरवा दे दे रहेन। तो आज हमरे बूढ़ा हमें नैहरवा नाहीं जाए देते, तो तू टमाटरवा दे दिया। अरे कहाँ से लाए दी बहिनी तुहे, अभी हमरे घर में बटबे नाहीं करा कि तुहे दे दी। तू चाहे जहाँ से लाए दे, आज हम बिना लेवे जइबे नाहीं करब। अरे कौनो जबरदस्ती बा का बहिनी कि आज हमें टमाटरवा दिए के परी? जब हमरे घर आ जाए तो हम बिना कहे तोहरे घर लाके दे दियब हमें। कहिया देबू? देखत देखत तो आज इतना दिन बीत गए, अब और हम ना अगोर पाइब। हम तो सोचन कि तुहे दुई टमाटर दियत है तो दुइयो टमाटर लियब, लेकिन अब तोहार चाल देख के दुई टमाटर नाहीं लेब, दुई के बदले चार टमाटर लेब। काहे चार लेबू? जौन इतना दिन तक हमें लटकाए रहू, कुछ सूद ब्याज जोड़ के लेब। लाओ निकाला हमार चार ठी टमाटर। तू इतना चिल्लात हऊ बहिनी, जब हम तोहरे घरे टमाटरवा आने गए रहेन तब तो हम नाहीं इतना चिल्लात रहेन। लेवे के दाई केउ नाहीं चिल्लात है, जब देवे के परत है ना तो सब चिल्लात है। लेवे के दाई तो बहुत मीठ मीठ बात कहत रहू कि तनी बहिनी हमें दू ठी टमाटर दे दिया, और देवे के कहिए नउआ नाहीं लेऊ। जब हम टमाटर मांगे खरते आ रहेन तो हमें देख के खटिया तरह लुकाई गई। अरे या दुलहिन, काहे हमरे पतोह से झगड़ा करत हयू? तोहरे पतोह के आदत ना अम्मा बहुते खराब है। जौन चीजिया मांग के लेके आवत हीन, ओका देवे के नउआ नाहीं लेती। मने मनफैला के चलते हमार बूढ़ा हमरे ऊपर कितनी बिगड़ी है, जानत हयू? ई तो बहुत खराब आदत हुए, जैसे जवन मांग के ले आवे, ओका टाइम से दे देवे के चाही। का रे पतोहिया, का हम सुनत हई? कितना बार तोसे कहन है कि केहू से उधार ना मांगा कर। तू ही तो कहे रहू मांगे के, का हम अपने मर्जी से गए रहन मांगे? तोहरे तो हाथ भरे जिभिया रहा था, तू ही ना कहे रहू कि जा ललका के यहाँ दू ठी टमाटर मांग लाओ, तब ना हम मांगे गए रहन, खाए पी के भुलाई गयू। और आई के उल्टा हमें डांटत हो कि केहू से कुछ मांगा ना करो।